मोबाइल दिखा नहीं तो। मोबाइल फेंक देहिन। काहे का? अरे यार, मेहरारू अलग शंका करत है, गर्लफ्रेंड अलग शंका करत है, हम यही परेशान है। इनका दुइ जनी का हम बताई, तोहरे दुइ जनी के अलावा कोई तीसर का हइये नहीं बा, लेकिन तब दुइनो जनी शंका मर जाते हैं, कह के का करी हम? अरे तो मेहरारू से बतला करा, कौनो जरूरी है गर्लफ्रेंड से बतला? मेहररुआ तो कम शंका करत है, गर्लफ्रेंडिया ज्यादा शंका करत, ओके पता नहीं कौन ऐसा लागा है, कुछ जान पर जैसे कहूँ फंसा ही नहीं। बोला। और ठीक है? हम करता है यार, का करी? बांध, बांध, ओए, बांध, बांध। चुप रे। रह जा, रह जा, रह जा सारी, रह जा, चलो, बताओ तो। ये छते गोवा, कोनो बात ना रे, छते गोवा लेके भाग जा, तू चिल्लाता है। गुलेली ला मार गुलेली यार। नहीं, यार, तू फालतू वाली बात ना कर। मार सारी, मार सारी, मार, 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 मार सारी। गुलेली लेके चला। मार, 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 बस। का बा? तोहरेन जाति मार खाई न। हमरे जाति का मार खाए अपने यार, बगिया में बैठो हो, का का मरबो करता है। चला फिर बुला लाई दादा का। चला चाचा के बुला लाओ तई। चला। आज इनका सबके बताई, चला। चला। का बाटे? चाचा देखाता, हाँ? का बाटे? ए चाचा! चाचा, चाचा! आओ, आओ। यो! अपने बगिया में तीन जने बैठा रहे। हाँ। काली का बतलात रहे, वहाँ गइन तो हमका सबका मारे हैं। बांदर हाँकत गए ने, मारे हैं। मारे हैं? हाँ, पेड़वा बांदर चला बताओ साले। पेड़वा बांदर चढ़ा रहा ना, कहीं जाई हाँक के मारे तेज मारे हैं। अरे, जो तीन जने आए, जो अपने आप को गुंडा समझा थे। चला। चला, आज गुंडा उनके। सॉरी से नहीं। तो कैसे रोत हैं गिदहारे? गिदहारा तो ससुर रोबे कर दे, गिदहारा सबके रोत, हमन कोई बड़ी बात यह है। कैसे रोइ दिए थे गिदहारे? ऐसन कैसे रोइ दिए थे? ऐसे रोइ दिए थे? और कैसे रोए थे? रोए कैसे? रोए कैसे? हाँ। रुक, रुक जा, 1 मिनट, 1 मिनट, 1 मिनट, 1 मिनट, पहले ठंडा हुआ, 1 मिनट। जी मारी से ओका तोरे सामने लायक करता ही हम। जल्दी लेके आओ, नहीं तो इनका हाँ, मारब। अरे हमका काहे मारबा? हम नहीं मारा भाई। तो तू बोले का करे बीच में? अब हम ही बोले लायक ही ना भाई। का गिदहारा लागा है? गिदहारा के मार सके तो गिदहारा लागा है। वो अपने सब फंसा है, हाँ। कम बोल पाओ बेचारे। तो तू का करे बोला? हाँ, तो हम बुला के लाओ तही ना। बहुत जल्दी। हाँ, जाते हैं। जल्दी बुला के लाओ दोनों जने का। कहाँ भाग के जाता है भाई? अरे देखा था इतना मुँह अटकाए वो। अरे तो फिर वही बात, तू भाई का सोचा, तू कितना हिम्मती है। हिम्मती नहीं, दाब दे, चटनी होइ जाब हम सब। चटनी नहीं, कोहड़ा का तरकारी है, चटनी होइ जाबा। पुरान कहावत यह है, मोट देख के भाग्या ना, पातर देख के लाग्या ना। हाँ, सही बात है। क्या जानता है? मारा जाएगा। रपाट के तुम दोनों ने मारा, जोन कुछ हम समझ लिया यार, हम पंडित आदमी हैं, बुद्धि दिए वाले हैं, तू चला। और सारे को जने रुक्या ना, पहुँचते मारे, जोन हो तो हम देख लिया। थोड़ा का भा, कहे लौट आया? अरे कहाँ फंसा दिया बा यार, मार डाइक नहीं यार। तोहरे सबके जोन है ना, का बताई, ई तोहरे सबके जोन ई हाथ है ना, एमा लोहे के सलाई परी है, लेकिन तोका अपने शरीर के कुछ पता ही नहीं बाटे। अरे पूर्वजे कहि गया है, कहू पीठ दिखाई कभो नहीं भागे के चाही। हाँ। कैसे का है, तोहरे सबके उम्र के रही ना, तो हमारे यही सीना पे 303 के गोली दग गए है, इसे आए कैसे टकराए के चली गए है। हाँ। दूसर मनई गिर गया है। तो मार दी का फिर? तुम मारा जोन हो तो हम देख ले, तुम मारा आज देखा चाहिए जोन कुछ हो। मार दी। मार दिया। तुम मारा। चला। चला ना। सारे आजकल के लौंडे सारे ये सब गंडुआ जा, दिन भर लौंडियन से बतलाए बतलाए बेकार हो गए हैं। आवत, आवत, आवत। लागत है, आवत, बहुत गुस्सा आवे दे, हम देखत है, आओ दिया। अरे का देखबा, भाग गए, भाग गए सारे। पकड़ लो, भाग, पकड़ लो। तेरा है ना, भाग लो, पकड़ लो, नहीं करी का। हम बेइज्जती करूबा, आवे दिया सालन का। अरे झलिया में लुकाई आई। आवे दिया, पहले बाबा, आवे दिया, हम ही ना। यार, इतनी बड़ी दिया, मतलब कुछ भी। आवे दिया। दुई मिला है। आवे यार, हम अकेले चार जने बराबर है, 10 जने की। तो ठीक है, आवे दिया। यार, महाराणा प्रताप का वंशज हुई। आवे दिया फिर। मार, मार। फिर से मरबा? नहीं। तो अबहीं जब पूछिन तो कहाँ, काहे गायब हो गया, बताए ना हमारे हम। तिवारी मारे, तिवारी। कौन तिवारी? पंडित, पंडित जोन लाल लाल अंगोछवा बांधे रहे मुड़वा में। उन्हीं जोन रहे, बुलाओ तो गए हैं? हाँ। बुलाओ साले का, कहाँ का? बुलाओ, बुलाओ, बुलाओ साले। पंडित! आदमी सारे मारे, ये सारे मार खाई गए, कुछ पता नहीं लागबे। अब हुआँ जाई देखे सार, हमहू बुला लिए, कहूँ हमहू घोर दिए। आओ भैया, आओ, पकड़े, आओ, पीछे मारा है का तो। आइ गवा, आइ गवा। आओ, आओ, पकड़े, आओ। ओ भाई, ओए, ओए। नहीं, नहीं। यही आ, यही आ, पकड़ा है का? रुकबा, रुकबा, का भा? तुमका दुइ जने का भा? हाँ। यही इनका दुइ जने के हम समझावत रही ना, यही चीज, यही कि भैया अपने से बड़े और जेके शरीर भारी भरकम हो, उसे नहीं लागे के चाहिए। ये दुइ जने के हम देख लिया, वो हमरे ताई चूंटी है। तो कैसे लड़े हैं ये? तो समझावे के रहे ना इनका। हम समझावे ना, हम कहा जा भैया माफी मांग लिया। ये माफी मांगे आ रहे हैं, ये माफी मांगे। अरे तू सारे हमार बेइज्जती करोबा? भाग यहाँ से, भाग। कहाँ, कहाँ भगवता? अरे ये सारे चूतिया है। अरे लड़ाई भेजे रहा तू तो। ससुर, छोड़बा पहले तो। हम लड़ाई के नहीं भेजे रही नहीं। ये रहन कहे मोट देख के भाग्या ना। ये भैया महाराणा प्रताप के वंशज हैं, इनसे लड़बा? तुहन तो कहा लड़े का? हम कह रहे हैं भैया खून में गर्मी है, तोहरे खून में गर्मी के नहीं बतावा। तू तो बोले पानी है इनके, मोटान है बस। झूठ बोलता है यार ये। यार ये का भाई ये लड़के, तू का लागत है, तू तोरे बारे में गलत कह सकी था? हम तो पहचान में लागे, हमें का पता? तो कौन हमारा पड़ोसी हुआ? तू दू जने ना हर जगह बेइज्जती की, और मारा इनका, और मारा, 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 मारा। कहो, वह तो कहा था भैया, हम उनका समझाओ दिन कि लड़े ना। अरे, वो बिन पेंदी के लोटा आए। एक हफ्ता से साथे घूमत आए हमारे भाई। हाँ। तो कैसे आज गायब हो गए? अरे, जब मार खाए टाइम आए तो भाग ले। ऐसे दोस्त बनूबा? अब का करी हम? गाय फंसा दी, तू कात रहन, तोरे सबके हड्डी नहीं, सरिया आई लाग गया है, देह में खून नहीं, पेट्रोल भरा है, उसे डराता है। जा पकड़ लेके आओ, 1 घंटा के अंदर लेके आओ, नहीं फिर मारब तुम दू जने। जा लेके आओ, भाग, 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 जल्दी आओ, भाग।